ओ जीजी, जीजी हो, आइ का दो चार ठो चॉकलेटवा खा लेते जीजी, हमार जियरा ललचात बाटे, हमहू खा लेते का कछु। अरे नाही रे, नाही दखिनाही, हम चॉकलेट ना खावे। इतना कुल्ली खाई लिया ना कि पेट भरा बाटे, चॉकलेटवा त खा के खाए ताके के नाही जियरा कहत। अरे हमारे ललका जीजी, जब खाए के त सही कहित बा चली आओ, नाही जब कहूँ कलुआ आइगा, सलोनी आइगा, नाही अरे वो जब कहूँ मोटका जीजी आइ गई, त राम जाने जीजी, एक्को चीखे के ना पइबू। आ खाना के बाद तो चॉकलेट खावे जाता है, हाजमा दुरुस्त हो जाता है जीजी हो। तो चॉकलेट मा खुश रहा, हम खास खास चीज मा खुश रही। एका कुल धरी उठाई, एका नहीं सोचती कि मोटका जीजी आ रही है तो एका कुल देख लीहैं। अरे मोरी मैया, हमहू कौनो चीजिया नाई टारेन हो जीजी, कुलिया ही धरा बाटे। बड़की जीजी कवन भरोसा। चलो जीजी, चली लुकवाया आवा जाए। ललकी दखिनाही, आ ललकी दखिनहवा। ले मोरी मैया, गए भैंस पानी मा। अब का करबू हो दखिनाही, कहाँ लुकवाए लेबू तिनची घरी मैया? अरे ललकी, का हमसे छिपावा चाहती हो? हम पिछवरवे से सुन लिहन। अरे हमार बड़की जीजी, कुछ नहीं। अरे मोरी मैया रे दैया, ई कुल का है रे ललकी? इहा कुल हमसे लुकवावत रही हो? अरे बाप रे बाप। अहो देखा, एक सेट वहू अरियान धरा बाटे। का रे हे ललकी दखिनाही, इहा कुल हमसे छुपावत रही दुनो जनी। कहाँ पाए है? कहाँ पाए है दुनो जनी? खरीद के लाई है ना बाजार से? हमें नाई बलाई, कना हल्का सामान लेखत तो हमें बलावत ही, हमरा हिस्सा लगावत ही। एका चुप्पे चुप्पे के अपने कीनी लाई, ई तो कहा हमार पहुँच गया नाई, कुल हजम कर लेती कुली। अरे ना, हमार बड़की जीजी, हम सब बाजार नाई गए रहन जीजी, खरीदे नाई गए रहन है। अच्छा, तो दोनों जनी का साठ गांठ बढ़िया है। बहाना बनइबे होबू ना कि भैया लाए है तिवारी, बाकी हमें उल्लू ना समझो। तिवारी लइहैं भैया, अनाज लइहैं बोरिया में, का कुल लइके नहीं है तना कीमती कीमती सामान, समझियो? बोल रे ललकी, बोल, बोल, कहाँ से खरीद के लाए है का कुल? इतना कीमती कीमती बाटे दादा, ये लाखों लाखों रुपया से ज्यादा का है कुल। कपड़ा लत्ता अंते, बर्तन कुर्तन अंते, कितना कितना सामान ला ला सब जनी धइ लियो है। ए हमार बड़की जीजी, हमरन के मेहनत का फल हुआ जीजी, बहुत मेहनत करा गा है। ऐसन कवन मेहनत किहू, लॉटरी लाग गया भाई, कलिया ने कुछ नहीं रहा तोरे पास, जतना कुल खजाना कहाँ से आई गवा? हैं? बताओ तो उहे मेहनतिया हमहू कैली तिनची, हमहू माला माल होई जाई। सच्चाई उगल दियो कि कहाँ पाए हो, नहीं तो कुल बटोरी अब्बा लेके चली जाब हम, एक कहो ना दियो केहू जनी का। अरे ये अम्मा, अम्मा हो, अरे हमार अम्मा जल्दी से चली आवती, हमरन का जियरा संकट में पड़ गया, तनका निपटारा कराए देती अम्मा हो। का आए रे दखिनाही, कवन मुसीबत, कवन आफती आए फाटी परा? वहाँ देखा अम्मा, वहाँ देखा, आनी आफत तूफान शैतान सब कुछ सामने में खड़ी बाटिन। का आए रे मटकी, काहे हमरे पतोहियन का सुख से नाई जिए खाए देती हूँ? कहा बूढ़ा, दुई पतोह पतोह हम न पतोह होई तहार, आ? ये सब इतना कुल्ली कहाँ पाई है, कहाँ पाई है का बताओ हम्मे? अरे मटकाना, ये दोनों बहुत मेहनत किही है, बहुत मेहनत किही है। एक घंटा में 5 बीघा सरसों धुए के लाई है, धई दी है। बादर हुआ तो रहा, कहन बच्चा हो भीज जाई, सरसैया खराब हो जाई, सड़ी घुल जाई। एक घंटा में कुल धुए लाई धई दी है। समझ गयन, सरसों धुआई दुई जनी त तरह कुल लेन सामान दियो। अब बूढ़ा हम्मा कहती तो हम ना धुआई, हमहू धुआई ली तो हमहू तरह कुल्ली पाए जाई थी। मटकाना, खाली छूछे त तुसे चली नाई जात है। अरे चिरैया के डाँड़े पर से तू बोझ लइके अउतू, हथियो, हैं? जवन टहल तू करो कि जवन तू कई लई जाओ, बोझ वोझ ढोवे के तहरे बस के बात नाई ना, जानियो? एना छरार फरफर रही, अपन बोझ लइके धम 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 लइके चली आई हाली हाली, कुल ढोए ढानी है। हम कुछ नाई जानी थी बूढ़ा, एतरा कुल एन्ने सबका दियो, एतरा ही हमहू का चाही। नाई त एका कुल हम एन्ने सबका लिए ना दिया पाए। तो ठीक है, तुहू का हम काम सौंपी थी, आ 1 घंटा में, 1 घंटा में तोरा काम कई के तू धई दियो, ओकरे बाद में तू तोरा सामान ले लियो। अरे मत कमा बताओ ता, 1 घंटा नहीं, हम आधा घंटा में यहाँ कई देबे, आधा घंटा में यहाँ। हाँ, चलो, चलो, का करे के बाटे हमके बताओ। देख लियो, एतरा कुल राबा ढाबा फैला है, ई कुल तुहका करे के है। ई बर्तन जौन बाटे ना, एका कुल माजा साफ करा, ई कराही करिया से उज्जर करा, उज्जर। अइ जौन मछरिया धरी बाटी ना, इन्हें सबका काट फोर के बीन बिचार के तैयार करो, ई कराही में मछरी बनी। वह लियो, वह उ हमारा गद्दा हुआ, वका सब लाला रंग से रंग ढारी है, ओका धुए धुए छाँटि छाँटि के ओका चमकाई दिहु, सफेद कई दिहु। आ उ जौन झरवा बाटे ना, वह झरवा में यहाँ 30 साल पुराना कपड़ा बाटे, बनवरिया के हुआ, बनवरिया के, बित्ते बित्ते के कुल बाटे, ओका कुल धुए छाँटि के बढ़िया से नी, आ प्रेस कई के धरो। अउ वतना कपड़ा तसला म बाटे, वका धुए छाँटि के प्रेस कई के धरो। अउ जौन भाटा तरा कुल लेवाए ना, एका बढ़िया से धुए धाए के, चीर फारि के मसाला बनाई के, एका कुल भरुआ भर डारो, भरुआ। आ यह नलकवा के लगे बड़ा झाली होइगा बाटे, एका कुल सफाई डारो, घास भूसे काटे डारो, आ जानते कुचरी लेके बहार डारो, आ गोबर लेके लीपी डारो। अरे बस, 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 अम्मा, बस। का भा, का भा मोटका, हवा निकल गए? अरे अम्मा, एतरा कुल्ली टहल हम 1 घंटा में कैसे कर पाइब अम्मा? टेम लागी, थोड़ा टेम लागी, हमें तो लागत है सारा दिन में हम कमवा ना कर पाइबे। मोटका ना, हम कहेन 1 घंटा तो तू कहो कि हम तो आधा घंटा बुखार सफारी के धई देबे। अब का भवा? टाई टाई फिर होई गवा, सारा दिन लागी अब तू के। का रे माई, एह घर में का होत बाटे? का भा बिटिया? हमारे बेटौना भी नौखवा पोटी किहिस है, कथुआला मा वही बटोरा धरा बाटे। उ कब सफाई जाई माई, कब सफाई जाई? हम तो कही धुए धाए के धागा हुई है, गन्हा तेह मेर के बाटे कि वह रुकी नहीं जात है। आई रुक जा बिटिया, टेंशन न ले, मोटकी का बताई थी। ए मोटका नाव, हमारे नाती लैटरी किहे बाटे कथुआला मा, उहो सफाई दिहो बढ़िया से नी। रे मोरी मैया, हमरे त चक्कर आवे लाग दादा, मूड़ नाचे लाग हमार। देखे रे दखिनैया, देखे बड़की जिज्जी के। ललका जिज्जी हा, बड़की जिज्जी कैसे तैसे ना सोचा। वो हमरन के देख लिही है सामनवा ना धना, तब इनके खलबली मची, चाहे जा कुछ कराई ले है, बूढ़ा तो कह ढेरी है। हाँ रे बहिनी, एतरा टहलिया तो हम 1 महीना में ना कर पाई। अब बुढ़िया हमरे 1 घंटा में करावा चाहती, क्या करी तो का करी, कुछ पावे खातिर कुछ खुआवे के पड़त है। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, जौन कुछ तू कहते तौन सब कुछ काम करबे जी, जान लगाए के, कमर तोड़ मेहनत करबे। अब जाती कुचरी उठा के पहले फट से बहारी टहारी। हले हले बहारे ले बहिनी। हे भौजी हे, पहिले जौन जरूरी बाटे तौन करा, पहिले कपड़ा लत्ता धोए धा के नाई दिया, जरे नहीं घमवा निकल जाई त कब सुखाई रतिया के। पहिले कपड़ा छांटा, ओकरे बाद एका कुल काम निपटा ले, ओकरे बाद साफ सफाई करा। अब हाँ, हमारे बेटौनवा जौन पटिया किहा बाटे, ओका कथलवा उठा लाओ, वो सफाई दियो। हाँ बहिनी, कुल कर देती ही, कुल कर देती ही, टेंशन न ले, सब कुल कर देबे। पहिले कपड़वा धोए लेती ही। ललका जिज्जी, हम अपनी जिंदगी में पहली बार बड़की जिज्जी देखी थी।